बेकार लागत है। अरे बच्ची, तू आई गयू? अरे दादा, ई हमरे बिटिया रानी का कैसे फुर्सत मिल गई घर से? बैठो, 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 बैठो दादा, बैठो। हाँ अम्मा, बैठित बाटे। और बच्ची, बूढ़ा उढ़ा का हाल चाल? अम्मा, हाल चाल सबके बढ़िया है, सब ठीक ठाक बाटे, सब करत खात बाटे। बूढ़ा हंसी खुशी बाटी, जब से दर दवाई चलत है बस्ती से, तब से उनहु ठीक ठाक हैं। अब कवन तकलीफ है अम्मा, अब तो सबका सारी खुशी पूरा होई गए। अरे बेटी, इतना दिया होई गए, पहुना नहीं दिखाई पड़े, कहाँ है? कबो अकेले छोड़त नहीं रहे, जब आवत रहे सथवे आवत रहे, सथवे लई जात रहे, एको दिन के लिए नहीं छोड़त रहे, तो इतना दिया होई गए, पहुना कहाँ रह गई? पहुना नाई आए है अम्मा। अरे, ई काहे बिटिया, रोवत काहे बाटू? का बात है बताओ, का बात है बच्ची, बताओ हमार बच्ची, बताओ, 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 कोनो बात बा है? बूढ़ा कुछ कही है या पहुना कुछ कही है? नाई अम्मा, केहू कुछ नाई कहा है। सब हमरे किस्मत के दोष है, हमरे करम के दोष है, बाकी केहू काऊ कहे अम्मा? नाही बिट्टी, कौनो बात तो है, कौनो बात है हमरे बिटिया रानी के, तब हमार बिटिया रानी इतना दुखी मन से बोलत है, नहीं जब रहा तब हंसते रहत रही। अम्मा, हम काऊ कही, केहू काऊ दोष लगाई जब हम खुद अपने किस्मत में आग लगाए न। नहीं, नहीं, का है बिटिया, सही सही बताओ, सही सही बताओ, तुम्हें हमार कसम है, का भा है? अम्मा, जौन तू हमें समझावत रहे, डांटत रहे, वही भय बाटे। पहले तो ये बियाह नहीं करे कहत रहे, हम जबरदस्ती बियाह करवाएन, बूढ़ा के ताना बोले से हमार पेट भर गए रहा। इतना बूढ़ा बोलत रहे कि का कही, तो वही कहे, "चलो बम्बई चला चली, अम्मा अकेले रहिए कुछ दिन तो शांत हो जाइए।" ओकरे बाद अम्मा डांट बोल के इनके बियाह कराए। बियाह कइ के लेके आए तो ओका न माने न जाने कुछ नहीं, मनबे नहीं करे कि हमार मेहरारू हुए। हम डांटी बोली कि जाओ ओकरे लगे उठो बैठो, बोलो बतुआओ जैसे हमें तैसे वो नहीं मानो। धीरे धीरे अम्मा सब माने लागे, वो हमें बहुत मानत रही। हम कब्बो पटीदारी नहीं करत रहन अम्मा, जौन काम रहे तो हम कइ डारी। लेकिन वो उनके मन में बहुत छल कपट रहा हमरे पर। ओकरे बाद वो हमार पटीदारी करे लागी। हम घरहू काम करी, बहरहू काम करी, लेकिन जो कहूँ घर काम एक ठो परा रह जाए, तो वो नाई करे। अपने महतारी के लगे, बहिन के लगे, भौजाई के लगे, सहेली के लगे फोन लगाए लिए, दिन भर बतुआए वही बेड पर लेटी रहे, दिन भर बतुआए। ये कान कब आवे, चला जाए नहीं कमरा में। ये खाना वाना ले जाए के दिए, खाए पिए, दोनों जने बोले बतुआए, रतिया में हंसे तेज तेज। ओकरे बाद में अम्मा ऐसे एक दिन झगड़ा भय आ जाए, इनके लगे फोन करन, कहते तुझसे हमसे नहीं मतलब है, दुनिया में जाओ तुम। अच्छा चुप, चुप, चुप। अब केहू जानी ना पावे ई बात हमार बच्ची, ना तहार भौजी जान पावे, ना तहार भैया जान पावे, ना टोला पड़ोसी जान पावे, केहू जान ना पावे हमार बच्चा। हम तो तबे तुहे मना करत रहन, लेकिन तू अपनी किस्मतिया में अगिया अपने लगायो। हम कहे ना चलो तुहे डॉक्टर के हम दिखाई दे, लेडीज डॉक्टर के दिखाई दे। तोहरे में कौनो कमी नाई है हमार बच्ची, तोहरे में कमियावा नाई है, ठीक है? अब भगवान केहू के जल्दी दे देते, केहू के देर में दे देते, इतना नाई उबे चाहिए हमार बच्ची। हम नाई उबी रहन अम्मा, बूढ़ा बहुत नरक करत रही, बहुत नरक करत रही। और बूढ़ा के हम इतना मोहात रहन कि जाओ चीज बनाइब, खवाइब, उनके सेवा बर्दाश्त करब, सब कुछ करब, हम ही करत रहन। यहाँ वहीं तक अगर हम सुबेरे नाश्ता चाय उन्हें न दे दी तो वो पूछे वाली नहीं। उनके कहियो पेट पिराई, कहियो मूड़ पिराई, कहियो गोड़ पिराई। 2-2, 3-3 बजे रात तक पिक्चर देखिहैं, रील देखिहैं, कार्टून देखिहैं। ओकरे बाद सुबेरे 8 बजे, 8:30 बजे सोए के उठती, 9 बजे सोए के उठती। लेकिन बूढ़ा तब उन्हीं के पक्ष लियत है, कौनो बात के लइके उन्हीं के पक्ष लिए है। कहे, "अरे, वो तो हमार वंश आगे बढ़ाई, तू का करत हो?" अच्छा चलो ठीक है, कौनो बात नहीं, सब वक्त के बात है बच्ची, समय बीत जाई, सब सही हो जाई, ठीक है? रो ना, रो ना, परेशान ना हो, हम हई। तहार उ घर ना, ई घर तो है। हम जब तुम्हें विदा करत रहे तबे कहे ना बच्ची, वही तहार घर है और तोहरे लिए हमेशा के लिए रही। जब तहार जीव उब जाई या कि वैसन कुछ कही तो तू अपनी घरे चली आओ चुपाई मार के, ठीक है? तो अब चुपाई मार के ही रहो, करो, खाओ। ठीक है अम्मा, हम ये सोच के अइबे करे ना कि अगर हम जाब कहूँ कट मरी जाब तो केहू कुछ नहीं जाई, सबके राज हो जाई, लेकिन हमार पुरनिया महतारी आई, वो बहुत रोइहैं, अम्मा खातिर रोए रोए मर जाइहैं। यही मारे अम्मा हम कुछ गलत नहीं किए, हम क्यों सीधे अपने अम्मा के लगे हम चली जाई, हमार अम्मा जैसे कहिए तैसे हम करब। बहुत बड़ी गलती करेन अम्मा, तहार बात न मान के हम। चलो ठीक है बच्ची, कौनो बात नहीं, जब जागो तब सवेरा, ठीक है। अबही रहू, करत रहू, खवावत रहू सबका, तो नाहीं खलत रहा, लेकिन जब वन्हे करे परी तो टाइम से ना कर पाई और वो खाना ना पाई, तो ऐसा ना है कि नाहीं बाजी, सब ना बाजी, काहे तू टेंशन लेती हो? लेकिन बच्ची, केहू ई जानी ना पावे कि तू झगड़ा कइ के आई हो। कौनो बात केहू बतायो ना, ऐसा हंसो, खेलो, खाओ। अरे फूलमती, ई कहिया आयु अपने घर से? आयु लेकिन नाई सोचो लाओ वह टोला चली जाई, तनी भेटाए आई। काहे काकी, बताई बताई नाई रहा का? नाई सखी, बताए रहिन, अम्मा फोन करी रहा तब बताई रहा। हम आयन तो भौजी बतावे लागी, ठीक है, लेकिन सोचेन चलो, समय पाइब तो वही लगे जाब, ही लड़कवा का आयन ना दवाई लिए। चलो ठीक है, और ठीके ठाक रही। और टुनटुन के पापा कैसन है? का बताई सखी, टुनटुन के पापा कहिया, टुनटुन के पापा अपने भौजाई से नाई फंस गए बाटे। हमसे नाई मतलब रखते सखी, ना हमें कुछ खर्चा पानी दिए। अब जान लो सखी, अम्मा ये रुपया देत हैं, तो यही रुपया से हमार वहाँ का साबुन, सरफ, निरमा, ई कुल चलत है। सखी, बहुत परेशान हम रहित है। टुनटुन के पापा जब से उनसे फंसे, तब से उन्हें लइके अलग रूम रहत है। आई रे मोरी मैया, सही हो सखी? अरे कबो हम जानी नाई पायन, तहार नंबर वंबर रहा तो बातचीत कई लियत रहन। ओकरे बाद महिया तब से फिर बातो चीत नाई करेन, जब से नंबरवा हेरान। हाँ सखी, जान लियो, दुई बिटिया, दुई बेटवा, इतना मनई खर्चा रहत है, भैया रुपया पैसा दिल्ली से भेज देत है, हमो चोरी चुप्पा दई देती, कपड़ो लत्ता दई देती, लेकिन अब वह रहा चार ठो लड़के है, उन्हों पढ़ाई लिखाई लागत है। ई तो कहो सरकारी स्कूल में पढ़त है तो कपड़ा भय, जूता चप्पल भय, कापी किताब भय, खाना पानी सब मिल जात है, तो उतना दिक्कतिया नाई रहा सखी, कुल बहुत परेशान रहित है हम। अम्मा केतना खर्चा थाम है, चोरी चोरी देत ही। का करबो सखी, ना परेशान रहो, यही चार ठो लड़कन के मुँह देखो, इन्हीं सबका से पाल के बड़ा करो, ठीक है, इन्हीं सबसे सुख पइबो। हाँ सखी, ये सोचित है कि दू ठो लड़के हैं, बड़ा होइ जइहें तो हमरो दुखा कटि जाई। अब जान ले सबसे छोट या नहीं बाटे, एक जने बड़ा होइ गए है और बिटिया वही दोनों बड़वार होइ गई हैं। तो बेटउआ तो भाई कुछ कई लियत है, कमाए माए लियत है, नमकीन और नल्ली वल्ली कुल बेचत है। हाँ, तो कुछ पैसा वैसा कमाए लियत है तो जान लियो कि घर के खर्च ठीक ठाक से निभुक जात है। हमहू आपन जान लियो कि गन्ना उन्ना के सीजन में हियाँ गन्ना उन्ना छील लियत है, कटनी उटनी के सीजन में कटवा उटवा लियत है, तो हमहू कुछ रुपया उपया पाई जाइत है। चलो ठीक है सखी, का करबो, दुनिया का इहे गति है, जेकर मर्द नालायक निकल जात है, तेकर इहे गति रहत है। और सखी आपन बताओ। हमरो जान लियो कुल ठीक है ठाक है, जौन बीत जाए तौन। अच्छा ठीक है सखी, चली ना आई है, दूध ना आई रहा तो अम्मा कहीं चली जाओ दूधवा ले आओ, तो हम कहन लाओ चली जाई, हम ही वही टोलवा ले आई। तो चली अम्मा अगुआरत हैं सखी, बाद में फिर मिलब, ठीक है भाई, तो रहबो ना? हाँ सखी, अबहीं दुइ चार दिन और रहब, काहे से अम्मा कहत रही बच्ची पियर और सरसों बोए ही, तो ओका कटाई दियो, नाई झर जाई, तो हम कहन लाओ कटाई उटाई देई और दवाई वाई देबे, तो अम्मा कहत रही बच्ची एक बोरा सरसों लिहे जाओ, तो हम कहन चलो ठीक है, कराई दी थे, तो हम दियत ही अम्मा उठाए उठाए चाउर धान गेहूं पिसान कुल दियत ही हैं, तो कराउन का जात है सखी। ठीक है सखी, त हम आइब। ठीक है, संझा का या बिहान आइबे। अरे दादा हो, अरे राम हो। ए बच्ची, बच्ची, का होइगा, उल्टी होत है? कहत रहन बच्ची, चाहवा ना पियो, ना पियो, चाहवा फाट गया है, ना पियो दूधवा, फाट गया है, खराब है, लेकिन नाई मानी, पी लियो, यह उल्टी पलटी करो। अरे अम्मा, बहुत तेज उल्टी होत है। अरे दादा हो। अच्छा रुको, भैया के लगा फोन कर दी तो भैया बंगाली का चला जा बुलाए लावे। चलो बैठो ना, चलो, खटियो पे लेट जाओ, चलो। हेलो, हाँ भैया, अरे भैया, हम बच्ची का तबीयत बहुत खराब है, उल्टी होत है, तनी बंगाली डॉक्टर के बुलाए लौते हो, औते देख लेते। अच्छा ठीक है अम्मा, हम घर तो ना आई, गौरा चौकी आए रहनी है खाता खोलवावे, तो डॉक्टर साहब को फोन कर दी थे, चला जाते देख लेते, जौन पैसा हुई बाद में दे देबे। हाँ ठीक है भैया, भेज दियो। लाओ ऐसे मुड़वा मालिश कर दी, वैसे कत गैस वैस चढ़ गए हुआ मुड़वा पहिया हमारे बच्ची के। अम्मा, पता नहीं काहे वकलैया बहुत आवत है। बहुत आवत है, ऐसे मुड़वा ठोको हो सकत है, गैसवा चढ़ी गए हो मुड़वा पर। अच्छा ठीक है बच्ची, परेशान ना रहो, हम तेल धई के ठोकित है। अब आवत है डॉक्टर जसवई, तस बताइए, दवाई दे दे, ठिकाई जाबू, काहे टेंशन लेते हो तू? चाची जी नमस्ते। नमस्ते डॉक्टर भैया, नमस्ते, नमस्ते। बुखार है, उल्टी आ रहा है? हाँ डॉक्टर साहब, तब से तीन चार दफा उल्टी करे गएन बाटे। अंदरवा से हरारत बहुत तेज है, ठंडी लागत है। ओहो, चाची जी, बधाई हो, बधाई, माँ बनने वाली हैं। हे भगवान, हमार बिनती सुन लेहु समय महारानी। चली तो लखेरू से अब पैसा लेके मिठाई दाम। अरे हमार भैया, बिल्कुल बहुत बढ़िया खुशखबरी सुनाए, बिल्कुल पैसा लियो उनसे। अच्छा ठीक है चाची, हम चलित है, बाकी इन्हें कोनो ऐसन दिक्कत नहीं है, ठीक है ना? ऐसन दिक्कत हो तो हम दवा देब। इन्हें चीनी नमक पानी घोल बनाए पिलाई दो, ठीक हो जइहैं। ठीक है हमार भैया। अरे बिट्टी, ला पहुना का फोन करके बताई दी, अब वो खुश हो जइहैं। नाही अम्मा, केहू के ना बताओ, रहे दो, केहू के ना बताओ अम्मा। देखो, अब मैं जा रही हूँ, और बच्चे का विशेष ख्याल रखना, ठीक है? जैसे अगर इसको लेना हो तो गर्म कपड़े में ही लेना, तौलिया हो गया, और कपड़े इसका उतारना मत, ठीक है? और दूध पिलाना होगा तो अपना दूध पिलाना तो कोई बात नहीं है, लेकिन अगर ऊपर का दूध पिलाना तो हल्का गुलतुत कर लेना तब पिलाना। और बच्चे को बाहर धूप, मतलब हवा में मत अभी निकालना। ठीक है डॉक्टर साहब, बहुत बहुत आपका धन्यवाद। ठीक है, ठीक है, कोई बात नहीं है, कोई बात नहीं है। बस बच्चे का विशेष ख्याल रखना और अपना भी ख्याल रखना, समय समय से दवा खाना, ठीक? अच्छा माता जी, अब मैं चल रही हूँ और थोड़ा अपना भी ख्याल रखना। ठीक है डॉक्टराइन बहिनी। देखो, लड़का का दूर ना सोवायो, ठीक है? और सोई तो जगायो ना, सोवे दियो जब तक मन कही तब तक। हाँ, और देखो, सोयो वोयो तो तनी संभाल के सोयो, नहीं तो हाथे गोड़े कहूँ अपन हाथ गोड़ धई देवा करे। ठीक है अम्मा, हम ध्यान रखब। ठीक है, लड़का भुखाई उखाई तो मैं दोइए के लेटी है, ठीक? जगाई लियो, हम दूध गरम कर देब और दे देब, और तो कुछ खाए पिए के होई तो बतायो। ठीक है अम्मा। कहती तो पहुना के बताई देइत। बताई दियो, हम ही नाई कहित ना, बताओ, बताई दियो। का बताई, कौनो ऐसन दिन नाई होत है कि हमरे घरे बवाल ना हुए। रोज कचड़बा उठा रहत है। अम्मा बाहर अपने तरफ, ये अपने तरफ। हम जाई तो कहाँ चला जाई, हमार के सहारा है? अरे दुनिया की एकर फोन आई गए। आय, ये तो इनके नैहरे फोन हुए। देखी उठाई तो, का फोन करी इन्हें दुनिया। हेलो। हाँ भैया। हाँ अम्मा नमस्ते। खुश रहो भैया, जियो नीके रहो। बहुत बहुत बधाई हुए, तोहरे पूत राम आए हैं। अरे अम्मा, बहुत खुशी की बात है, बहुत खुशी की बात है। हे भगवान भगवती माई, हमार विनती स्वीकार कइ लिहो, बहुत खुशी की बात है। हम बहुत खुश होइ गए हैं अम्मा। का बे? का बे? ठीक है अम्मा, ठीक है। कहाँ है अपना भाई? भैया, उनका तबीयत ठीक नाई बाटे, तो वही अबहिन लेटी बाटी। ठीक है भैया, अच्छा रखित है। हेलो अम्मा, काट देन। के रहा पूछित बाटे? अम्मा, दाई, माई, भौजी, जुनिया बतुआत बाटे हो। अरे यार, मोटकी के लड़का पैदा भा है, आज हम बाप बन गएन, आज हम बाप बन गएन। अरे भगवान, अरे परमात्मा, कहाँ से हमार सुन लिहो आप? वो बझिनिया के का होई मटल्ली के हियाँ? हमरे सामने कुछ बात किया हुआ ना करो, जाने कि नाई, हमें नीक नाई लागत बाटे, है नहीं तो। अब वो हमार केस लड़िका, वो हमरे घर के केस गई तो है बहुत वसे छोड़ के हियाँ। अरे, अरे, तू ये खुशी के अवसर पे हियाँ, तू ऐसन बोलत है हो? कौन पता तहार हुए कि नाई हुए? एक बात बताई दी, सब चीज बोल्यो, लेकिन आज तारीख से ई ना बोल्यो कि वो गलत चरित्र रहा ओकर, चरित्रहीन उ नाई रही, ठीक है, और ना वो गलत रही। बहुत मीठी वाणी बोले वाली, बहुत अच्छी औरत रही, घर से चली गई सब कुछ छोड़ के, लेकिन कबो उफ नाई बोलिस, हमें पलट के जवाब नाई दिहिस। तोहरे जैसन नाई रही, तू तो नागिन है, नागिन। औरत के नाम पर तू कलंक है, कलंक। उ नागिन की जेका डस लियो तो लहर न दियो। तहार लड़का हुआ वो, तू जानत हो? हाँ, हमार लड़का हुआ, हम जानित है। वनके बतकही करबो घर मा, ठीक है, तो फिर वनही के लइके रहबो, हम चली जाब अपने अम्मा हियाँ। तू आज जाओ चाहे अब्बे जाओ, मन कहे अपना से जाओ, नहीं कहो तो ले चली छोड़ी आई, लेकिन अब हम जाइत है उन्हें लइके आइब, और अपन लड़का लइके आइब, अपने घरे राखब, अपन पस परिवार। तू रहबे हो तो रहो, जितना तू दुख दर्द मुसीबत हमें दियो है ना, वतना ऊ ऐसा नाई रही, ऊ हमार बहुत ख्याल राखत रही। अरे हम तो तुहें बनाए खवाइत है, घर के कुल काम करित है, कपड़ा लत्ता तक धोइत है। और जब ऊ रही ना तो हम राजा बन के घूमत रहन, हमरे कपड़न में दाग नाई लागे पावत रहा। सुबेरे चाय, नाश्ता, खाना, पानी सब कुछ हमें समय समय से मिलत रहा। ठीक, तू तो तहार खाली सकल सूरत है, सकल सूरत से का मतलब हमें? आज है कल नाई रही, लेकिन ऊ ओकर सुख हमें ना ऐसा पल पल हमें रोवावत, पल पल रोवावत है। और जितना अम्मा से तू लड़त हू, झगड़ा करत हू, बाजत हू ना, ऊ कबो नाई लड़ाई झगड़ा करत रही। अम्मा खुद परेशान करत रही वका, लेकिन नाई, जब से तू आई है ना, तब से वन्हें ओकर भरपाई मिली गए। अब वह घरे घरे बैठ के रोवत ही। तू मारी घर तहस नहस कई दिहू, बना बनाया घर मारी तू नाश कई दिहू। अब हम चलन, हमें केहू रोक न पाई। जात तो हो, लेकिन लौट के आयो ना घरे, जान्यो? ए चंदा, चंदा। ए बच्ची, देखो क्या पहुना आहे। नमस्ते बाबू। नमस्ते, नमस्ते। चंदा, हमें माफ कइ दियो, हमसे बहुत बड़ी भूल भई, बहुत बड़ी गलती भई। चंदा, हमें माफ कइ दियो। कौने बात की गलती, कौने बात के माफी? जब हम तुम्हें दोषीदार समझी तब तो तुम्हें माफ कइ दी। हम तो तुम्हें कबो दोषीदार मनबे नहीं किहन। सारा खेल हमरे किस्मत का, हमरे करम का है। सही चंदा, हमार चंदा, पगली तू वैसे है जैसे पहले रह्यू। बाबू, हम मम्मी से फोन करवाएन आपके लगे, ये आपका लड़का आपके हवाले। नाही चंदा, ऐसन न कहो चंदा, हमार गलती नाई रही, हम बहुत प्यार करत रहन तुमसे, बहुत प्यार करत रहन चंदा, और यह उम्मीद से आयन है कि चंदा हमरे खुशी के लिए, हमरे जिंदगी के लिए मान जइहैं और हमें माफ कइ देहैं। चंदा, एक बार और हमें मौका दियो, ठीक है? हम अपने जिंदगी में बहुत कुछ झेलेन चंदा, लेकिन अब ऐसन गलती नाई करबे। चलो चंदा, घरे चलो, तोहरे बिना पूरा घर उजड़ गया, सब बर्बाद होइ गए। बिटिया, दामाद माफी मांगत है, माफ कइ दो बिटिया, माफ कइ दो हमार रानी। ठीक है, माफ करी थे बाबू, लेकिन अब दोबारा हमरे साथ है ऐसा न किहो। हमार चंदा, अब दोबारा नाई, सात जन्म में ना होई ऐसन हमसे गलती। माता जी, चंदा के पठाई दियो, हम चंदा के लई जावे। हमार घर जैसे पहले हरा भरा स्वर्ग जैसन रहा, वैसे हमार घर फिर बनाई दियो हरा भरा स्वर्ग जैसन। ठीक है, जाओ चंदा, तैयार हो जाओ, जाओ। चलो अपने कमरा में चलो सीधे। अम्मा नमस्ते। कौनो जरूरत नाई अम्मा से नमस्ते करे के हियाँ, कौनो जरूरत नाई है। इनहीं अम्मा हुआ जौन इतना परेशान की रहा, इतना सताई रहा, इन्हीं की वजह से हमार परिवार इतना दर दर के भटकिस है। नाही जी, ऐसन न कहो, महतारी हुए, तुम्हें जन्म दिही है, ठीक है, ऐसन नाही कहा जात है। बच्चा, तू आइ गयो, तू आइ गयो। हमें बहुत खुशी बा हमार बच्चा, हमसे गलती भई है। हम यही लायक ही, जौन भैया कहते हम वही लायक है बच्चा। हम तोरे जैसन, सीता जैसन पतोह भैया हम सकियन। ओकरे साथे हम अत्याचार किहन बच्चा, हमें माफ कइ दियो, हमें माफ कइ दियो। माफी लायक नाई, लेकिन माफ कइ दियो। हम तोहार जिंदगी बर्बाद कइ दिहन ना हर तरीके से। तोहार जिंदगी दूभर होइ गए रही जियब, लेकिन बच्चा हमें माफ कइ दियो। जीजी, हमहू के माफ कइ दियो। हमहू से बहुत बड़ी गलती भई, बहुत बड़ी भूल भई, बहुत बड़ी भूल भई जीजी। हम आपसे माफी मांगित है। आप हमें इतना प्यार दुलार करत रहो, ठीक है, लेकिन हम अपने नैहरे वालन के सिखाए में आइ गए जीजी। हमार बहिन, हमें माफ कइ दियो, हमें माफी दे दो। माफी के लायक तो नहीं, लेकिन हमें माफ कइ दियो। हम आपके ऊपर बहुत अत्याचार किहन ना, बहुत किहन। हमार बहिन, हमें माफ कइ दियो। पगली, ऐसा नाई कुछ कहे के चाही। सब किस्मत के खेल है, जौन किस्मत में लिखा रहा तौन हुअत है। ठीक है, ऐसा नाई कहे के चाही। हमार छोट बहिन तबो रह्यू, हमार छोट बहिन अबो हयू। हमें तोहसे कौनो शिकवा शिकायत नाई रही। नाई हमार जीजी, तोरे ना रहे से ही घर पूरा नरक होइ गया रहा, नरक। अब हमार घर फिर स्वर्ग होइ गए। पतोहू, अब हमसे कबो गलती नाई होई, कबो कौनो गलती नाई करबे। अम्मा, हम तो चाहते ही कि सब परिवार एक होई के रहा जाए। देखो, भगवान का महिमा, भगवान हमार सुन लिहिन, सब परिवार हमार हमें मिल गए। हम यही परिवारन के लिए बहुत तड़फत रहन, बहुत रोत रहन। हे भगवान, आपके लाख लाख शुक्र है, आप हमार परिवार हमसे मिलाए दिया गए। भैया, बहिनी, बाबू, जय श्री राम। हमार कॉमेडी वीडियो आपके कैसन लाग?